बड़ी देर से सुनती हई, माई चटनी, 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 चटनी लगाए हा जिज्जी। तो उहे हमहू कहा बड़की जिज्जी, चली देखी तो केस चटनी आय जिज्जी बनावती है अतरी देर से। अरे माई नहीं के तुहू, बड़ी बकतही आवत है तुहका। अरे बड़की जिज्जी, हाँ, और का? अरे गाना गावती रहे हो बहिनी, चटनी फटनी नाहीं बनावती है, गाना गावती रहे। खाए खोए तुहे तो बतावा, बना दी आम चटनी। हे देखा, बढ़िया खट्टहवा आम लाए है, एकै बहुत चटकुआ चटनी बनत है। मरचा बढ़िया पीस लिए, तीत तीत खूब। राम दे दखिनाही, मजा आइ जात है चटनिया चटर चटर चाटै मा। मुँह में पानी आइ के कहत है, भरे में देखती है। हाँ? बताओ दखिनाही, बताओ, खाए खोए तो यही लागे बनाइ दी चटनिया तोरी ताई। अरे नाही भागा बड़की जिज्जी, खट्टा वट्टा हमें वैसे नाहीं भावत है, हमार दाँत गोठा होइ जात है जिज्जी, खट्टा चीज हम बिल्कुल नाहीं खाइ पाइब। तब का मारे चटनी चटनी लगाए यहाँ? अरे बड़की जिज्जी, उ तो तुमसे मजाक करती रहे जिज्जी। अच्छा हे बड़की जिज्जी हे, अरे जिज्जी हे, ई का हवा जिज्जी बनावती यहाँ भर बटुलवा के? हाँ? हमें लागत है बहिनी, कौनो चटकोरे चीज यह बड़की जिज्जी बनावती है। का जानी गलका वलका आय। अरे का भवा बड़की जिज्जी, बोलती ना आया? अरे जिज्जी, हम लाई ना लेब तोहार। का बनावती है? जिज्जी बतौते काहे ना? गलका हुए जिज्जी का, गलका? गलका कि नाहीं महकत बाय जिज्जी? उहे सूँघ के तो हम आवती है। अरे हाँ दखिनाही हाँ, गलका हुए रे बहिनी बनावती है। कलिया ना परसैया गए हैं अम्मा खिया, त अम्मा हमरे तूर के दिही वही दशहरिया मा के आम, कहीं ले जा बहिनी गलका सलका बनाई डार। त उहे आए छोल के जवन बा गलका छौंके ना, आ हे यह एतना छोल काट के धरे हई, एके बनाउब खटमिठा अचार, जाने दखिनहा बहिनी। अरे बड़की जिज्जी तोहरे भले बा जिज्जी, नैहरे में बाय बढ़िया आमे वामे पियर, अपन जाए अपने अम्मा खिया लइके आवा जिज्जी, अचार बनावा, गलका बनावा, जौन मन कहे तौन बनावा। आ जिज्जी हमरे अम्मा खिया त आमे वामे पियड़ै नाई ना, ना जिज्जी यहीं एक्को आमे पियड़ बा, ना हमरे अम्मा खिया बाय, त उहे मउहा का पियड़ बाय, उहे मउहा बुदुर बुदुर चुए, उहे बीना। ए, नहीं त। अरे दखिनहा बहिनी, कौनो बात ही ना, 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 आई ना, अचरवा त बनौते है ना, का दिया बना बहिनी तुहका? दिया बहो। ए, हाँ, बड़की जिज्जी, उ त हइये बा जिज्जी, तोहरे रहते हुए भला कौने चीज के कमी बा। हाँ, और का? अच्छा बहिनी, खाबी गलकवा? निकाली? पाकी गवा बाई गलकवा? खाए को बताओ। अरे रह जा बड़की जिज्जी, अबहीं है खाना वाना खाए के आवती है, अबहीं ना खाब जिज्जी, अब थोड़ा देर बाद खाब, तबले सराई दिया। हाँ, हाँ, तीन ठी और पाकी जाए, तब वही लागे उतारी। ए जिज्जी, ज्यादा जुसवो रहत त नाई मजा आवत है। थोड़े जूस रहे बढ़िया गाढ़े गाढ़, त मजा आवत है जिज्जी उहे खाए में। हाँ, और का, वैसे हम बनौबो करी थी। आ कहाँ गे ललकी? आज एक्को दाई ना आई हमरे घरे। वह हम कहते हैं का जाने नैहरे वैहरे त नाई चली गए। अरे बड़की जिज्जी, नैहरे वैहरे नाई गए हैं जाने जिज्जी। आज धोत यहाँ गोहूँ, वही अवन कई बूढ़ा दोनों जनी मिल के। अच्छा, तब है त कही काहे आज ललकी धखाई नाई परी एक्को दाई। जब गोहूँ धोवत यहाँ है, तब है त कामे में भिराने नहीं है। हाँ, और का जिज्जी, नहीं त ललका जिज्जी अबले दुई चार चक्कर लगाए होती। हमरे घरे, तोहरे घरे। अरे दखिनाही, उ त हइये बाय। चक्कर लगावा करत दिन भर ललकी यहाँ से वहाँ। अच्छा हे जिज्जी हे, अरे जिज्जी हम कहत रहे हैं जिज्जी, करैहा कहिया दिए चलबू हो? अरे मोरी मैया, अरे दखिनाही, करैहा दिए त हम भुलाइन गए रहे दखिनाही। अरे बड़की जिज्जी, हमरो ना ध्यान रहा जाने जिज्जी। उ त जिज्जी कलिहा दिया थियो, कलिहा कुल मेहररुए जवन बा जात रही काली माई के चौरा, एक ढर्रई ढार देहे। आही रे मोरी मैया, गजब रे दखिनाही, अब की अपने सबसे ये सब भूल चूकी होई गे बतावा। काली माई का कराही दिए भुलाई गवा गा। अरे बड़की जिज्जी, अबहीं कौनो दिक्कत ही नाई ना, अबहीं तो मौकवा हइये बा जिज्जी। अरे आज कवन दिन हुआ? आज सूक हुआ आज। हाँ दखिनाही, हाँ आज सूक हुआ। हाँ तो जिज्जी, आज हुआ सूक, बिहान सनीचर। चला बड़की जिज्जी, बिहान जवन बा काली माई चौरा पर दे आवा जाए करैहा। आ पहिले काली माई का तो दिया जाए जिज्जी। हाँ, हाँ, सबसे पहिले काली माई चौरा कराही दिया जाए, काली माई का। हाँ, तो बड़की जिज्जी, बिहान सनीचर का काली माई दे आवा जाए। ओकरे बाद जिज्जी, सनीचर, आइतवार, आइतवार के बाद सोमवार, सोमवार का चला जाए जिज्जी, जवन बा बरम बाबा दे आवा जाए। नहीं जिज्जी, सही कहती है कि नहीं? अरे हाँ दखिनाही, हाँ सही कहती है। सनीचर का काली माई डेहवा बाबा के दे दिया जाए, आ जौन बा सोमवार का दे दिया जाए बरम बाबा का। हाँ बड़की जिज्जी, हाँ। आ जिज्जी, हम तो जौन बा आटा वाटा पिसाई लेहे है जाने जिज्जी, तेलवा पेराई के धई लेहे है दुई डिब्बा। बस वह बड़की जीजी आ जाई बाजार से, जौन बा कपूर अगरबत्ती पूजा पाठ वाला सामान लै आई बस, और हमें कुछ जुहावे जुगतावे का नाई ना, सब हमार तैयार बा। अरे दखिनाही, गोहूँ तो हमहू पिसाई के धइले है, उहे तेलवा नाई ना, तेलवा चुका बा। चली तो आज बजरिया चलबी? हाँ जीजी, हाँ, बजरिया तो चलहिन का परे जीजी। हाँ तो चला, हमहू चली वैसे सरसैया पेराई लाई। का, ललकी के बताए है कि नाई? गोहूँ वहूँ पिसाए बाटे, आटा वाटा? हाँ जीजी, हाँ, ललका जीजी के बताए दिहे है, जानी जीजी, कलिहे वनसे बताए दिहे है, सजावा के जनाए दिहे है। वन तो आटा वाटा पिसाई के वनहु धरे हैं पहिले से तेल वेल पेराई के। अब भले बा, चला चली बिहान कराही दे आवा जाए काली माई का। जय हो काली कलकत्ते वाली माई, हे माई नाराज ना हुई हो, भूल चूक तो हुआ करत है कि नाई बहिनी? अब बहिनी कमेंटवा कई के बताई हो, तोहरे सब जनी काली माई चौरा पर अपने कराही दे आयु काली माई का, पूड़ी उड़ी चढ़ाए आयु कि नाई बहिनी? आहो बहिनी, हमरे सब तो जात है बिहान काली माई चौरा पर कराही दिए। अपने काली माई का लपसी पूड़ी बनाई के चढ़ावा जाए बहिनी। हाँ। अब बहिनी काली माई से यह प्रार्थना करब, हमरे वीडियो देखे वाले भैया बहिनी का सबका जवन बा नीके नीके राखे रहे, सब खुश रहे। बहिनी वीडियो आगे देखत जा, देखत हमरे सब कैसे पूजा पाठ की जात है, काली माई का मनावा दनावा जात है। हाँ हाँ, आगे के वीडियो और मजेदार हुए वाली बा जानू बहिनी, छोड़ियो ना वीडियो बीचे में, हाँ, पूरा पूरा देखे रहा। हाँ? जय हो काली कलकत्ते वाली माई की, जय हो।